दर्शन मैं करके चली जाऊंगी, मैया खोलो केवाड़ी। दर्शन मैं करके चली जाऊंगी, मैया खोलो केवाड़ी। हाथों में लोटा, लोटे में गंगा जल, हाथों में लोटा, लोटे में गंगा जल, चरण धुला के चली जाऊंगी, मैया खोलो केवाड़ी। चरण धुला के चली जाऊंगी, मैया खोलो केवाड़ी। दर्शन मैं करके चली जाऊंगी, मैया खोलो केवाड़ी। काव करत हउ बड़की जिज्जी? हे दखिनहा बहिनी, आज हमरे पिसान नाई ना संझा के रोटी बनावे का ना, त उहे पिसान पीसत हई। आवा बैठा, कहाँ बहरी आनिउ? ए जिज्जी, हमार भैया आए रहे अबहीं का, हना लिया मिठाई खाई लिया। हमार भैया आए हैं? अरे बहिनी, तो बड़ी खुशी की बात ही हुए। कहाँ है भैया बहिनी? तिनची हमरे लगा बलाए दिउ, भेंट कइ लेबै। आ का भेंट कइ लेबू जिज्जी? भाई हमार हुए, हम तो जो भेंट करते है ना, तू का करबू भेंट कइ के? आ तोहरे तो भाई है ना कि तू अब तोहरे भाई हुए चला आवे, कहियो दर्शन दे दिए, तोहरे हाल चाल ले लिए। न तोहरे नैहर तोहर बाप कहियो आवे, न केहू आवे, भाई हइये नाई ना। अरे बहिनी, तू हमका मिठाई खवाए आए हो कि ताना मारे आए हो? मिठाइया तो हम लाइन है खवावे, बाकी जौन बतिया हम कहत ही उ सही है कहत है। अब तुहें बेकार लगे तो हम का करी? अच्छा लावा बहिनी, दिया तू लड्डुया दिया, आ हम आपन काम करी। लावा हथवा रुआ पर धई दिया एक लड्डू। अरे बहिनी, एक लड्डू हमें दे दिया, एक लड्डू हमरे बिटिया के ताई दे दिया। अरे जिज्जी, का तोहार तोहरे बेटिया के हम ठेका ले हई? हे नहीं तो। चला एक लड्डू दे दिया था, जान लिया, वह बहुत भल बाटे। तोहरे नैहरे तो कभो कुछ अउबे नाई करते। भाई तो हइये नाई ना, बाप बा तो अउबे नाई करत। लड्डू पाए जात है, वह बहुत बा जानियो, ज्यादा मुँह ना बावा। ए दखिनहा, दिए खुए दिया बहिनी, ना एतनी बोली जिन सुनावा जानियो कि नाई। तोका एतना ही ताना मारे के रहत, का करे लइके अउबे किहू हमका दिया की ताई? तोहार भाई लाए रहे, खाई ले होती, हमरे नाई भाई है, हम ना खाई थी। आ ना खाबू ना उजे ना खाबू, का हमरे सौक लागी बाटे दिए का? ए नहीं तो। अब और भले बाटे, धरे रहब दू चार दिन और खाबे। बतावा बहिनी, ये देवरानी हुए, ताना मारे में कभो पाछे नाय हटतिन। अब बहिनी तोहार भाई आए रहे, लड्डू लाए रहे, पेड़ा लाए रहे, मिठाई लाए रहे, त अपन वही वारी खाई ले हुआ तू। कवन जरूरी रहा बहिनी हमें लाके देखावे का? कवन से हम मांगे गए रहन बहिनी? लेकिन वो मिठाई नाय दिए आए रहन बहिनी, हमका ताना मारे आए रहन। अरे बहिनी, तोहरे भाई है, तू खा मिठाई, हमरे ना है, हम ना खाबे। ए, नहीं तो। यही से कहा जात है बहिनी कि देवरान जेठान केहू खुआतिन नाय। इतना अच्छा अपन काम करती रहन, आइ के इहो भंग किहिन। आ जा रह जाए, मारिस मूड डिस्टर्ब कर दीस, अब पिसई के नाय मन कहत बा। अब रह दिया था, इतना होई गबा बनावे भर का, अब संझक पीसब। ए, नहीं तो। लेकिन जवन बात छोटका कह के गए हैं ना, बोली नाय, जान लिया गोली मार के गए हैं बहिनी हमका गोली। आ जाए नाय बहिनी, जब्बे हुआ तब्बे ये हमका ताना मारा करत हिन, जानियो। इनके भाई हैं बहिनी, इनके बड़ा घमंड बा, हमरे नाय भाई हैं त नाही सही। आज ई बात ही हम अम्मा से कहब, ई जौन हरदम हरदम ताना मारत हिन ना, इनके ताना से हम बहुत अघाई गए हैं। जतने नाय बोलित बहिनी, वतने एकदम कपारे चढ़ी जाती हैं। आवा अम्मा, आज अम्मा से जरूर बताउब हम। बड़की दुलहिन, ए बड़की दुलहिन। का अम्मा, आइ गयू खेतवा से? हाँ दुलहिन, आइ गयन। ए बुढ़ऊ जोन्हरी का बोई दिए थे, हमरे जीव का गति होई जात है। हाँ, नाही तब। ए मारे लील गाह के हरदम घेरे रहत है, रखावा ना तो एक पेड़ न छोड़े। अरे का भा बड़की दुलहिनिया, तुअर मुहा काहे लटका बाटे? नाही अम्मा, कुछ नाही भवा। नाही, नाही, कुछ तो जरूर भवा बाटे। मुँह लटकाए है तू। भा, छोटकी झगड़ा वगैरह किहे रही फिर का? नाही अम्मा, झगड़ा नाई किहे रही। आए रहे वनके भैया, तो लड्डू वड्डू लाए रहे हैं। जानत है अम्मा, वही मिठाइया मंगते भर मा ना हमका बहुत कुछ सुनाई देही छोटका, जानियो। कहत हईन तोरे नैहरे से केहू नाय आवत, तोरे भाई नाय ना, तोर केहू पुछत्तन नाय ना। काव काव नाय कह दी अम्मा, जानियो। एक्कै लड्डू दियत रही न अम्मा, खाली यह इतना हम कहन है कि बहिनी एक लड्डू और दे दिया हमरे बिटिया के ताई। यही इतने अम्मा, जवन नाय कहक तवन कह दी छोटका, जानियो। चुप रहा दुलहिन, का करे तू ऐसे मंगाई लागी मिठाई है, बड़ी मिठाई वाली में भाई है। अरे अम्मा, बेसन का लड्डू रहा, उ लड्डू ये हमरे बिटिया के बहुत पसंद बा, वही के मारा हम कह दिहन है। हम का जानत रहन कि ये इतनी बातें हमका सुनाई देई हैं अम्मा, ना हम कहेन ना होइत। आज छोटका हमें जौन जौन बात कह दीन अम्मा, बोली ना, जान ले हमका गोली मारे आइन गोली। जिन रोवा दुलहिन, रोवा जिन, हम हई, अब भाई हम हई तोहरी ताई, तू रोवत काहे हयू? अरे भाई नाहीं अहइँ, ना नैहर के वो बा, ई कौन कहे वाली बात ही हुए? ये सब ताना मारा जात है, बड़ी में ताना मारे वाली भई हैं। रोवा जिन दुलहिन, अबहीं हम हई तोहरी ताईं, हम लाइ दियब मिठाई, दइ दिहु, तुहू खाइ लिहु, लड़िका बच्चे कुल खाइ लइहैं, लेकिन रोवा जिन। ओका जवन कहत हुए कहइ दिया दुलहिन। अरे ई सब भगवान के देने हुए, भगवान जेका देइहैं उहइ तो ले। आय अम्मा, भाई नाहीं है हमरे तो हमार कौनो गलती बा? नाहीं नाहीं दुलहिन, तू टेंशन जिन लिया, तोहार कौनो गलती नाहीं। अम्मा, दोनों जनी ताना मारथिन, जब मौका पइहैं दखिनहो ताना मरिहैं, और जब मौका पइहैं ललका ताना मरिहैं। हे अम्मा, हम जान लिया खाली तोहरन भरोसा हई हियाँ। अरे दुलहिन, तू बिल्कुल चिंता न करा, हम हई तोहरे साथे। केउ न तोहार साथ दे तो हम दियब तोहार साथ। रोवा जिन दुलहिन, जा देखा जवन कुछ करे धरे क होए करा धरा, आ खुशी मना के रहा। रोवा जिन, जे जवन कहत बा कहइ दिया। ठीक बा अम्मा। बतावा बहिनी, गजब एन्हन के अकिलिया पाथर परि गवा बा, ये सना एन्हन के समझे में आवत बा। एतना नाहीं समझ में आवत, जौने कुछ पइहैं तौने भक्क से कहि देइहैं कि गजब एन्हन के मुँह से निकरि आवत है। जेकरे अहै बहिनी ओकरे तारिन दियत है, आ जेकरे नाहीं अहै ओका ताना मारे चली है। नाहीं अहै, नाहीं अहै, ओमा ताना मारे वाली कवन बात बा? 6 महीना, साल, 2 साल पे इनके भाई आइ जइहैं, त मार फूल के घुघुरी होइ जाथिन। हैं, चली हैं ताना मारे वका बेचारी। घुघुट्टाही न टुल्ली, जतनइ छोट बिया ना, ओतनइ खोट बिया। मोटकी क हरदम कुछ न कुछ, जौन सुटुक्काही बा, जुल्फाही, उहा वैसे बा, आ ई घुघुट्टाही जौन बा, उहा वैसे बाटे। दुइनो ओकरे बेचारी के पाछे परी रहथिन। जाई देखी दुई कवर बना हुए बहिनी, खाए पी ली और जाई खेते। भुट्टा बोइ देहे हैं बुढ़ऊ, हमरे जीव का आफत, न जाब रखावे तो एक पेड़ न पइहैं। एकही रे गोदिया के दुई रे ललनवा, एकही रे गोदिया के दुई रे ललनवा, बिचरवा अलगा अलगा बा, बिचरवा अलगा अलगा बा। मुनवा त सब कर एकही रे हउए, बिचरवा अलगा अलगा बा, बिचरवा अलगा अलगा बा। एकही रे सासू जी के दुई रे बहुरिया, एकही रे सासू जी के दुई रे बहुरिया, संस्कारवा अलगा अलगा बा, बिचरवा अलगा अलगा बा। जिज्जी, ए जिज्जी! का बा छोटकी? कब्बे से गोहरावत हई, तुहे सुनात नाई ना का? इतनी दूर हमका दौड़ के आवत परा झूठ है? अरे का बात या बहिनी, केथुक ताई गोहरावत रही? ना लिया, तोहरे नैहरे से फोन आए बाटे, लिया बतियाई लिया। अरे बहिनी, हमरे नैहरे से फोन आए बा, लावा दिया बहिनी, लावा बतियाई ली। देखा दौरी यहाँ मार जैसे ऊ। लिया पकड़ा। हेलो। ए जिज्जी, हेलो हाय बाद मा करी, पहिले हमार सुन। कहा छोटका, का कहतिया? कहत है कि जब रोज रोज तोहरे नैहरे से फोन आवत है, त कहि ना दिया तू बड़कऊ से कि एक ठो मोबाइल खरीद दिए, रोज रोज हमरे मांग लिया थे। आज तो हम दइ दिहन मोबाइल, आज के बाद दोबारा हम मोबाइल दियब अब ना। हाँ, अपन खरीद लिया, वही से बतला करा, जानी कि नाहीं? दुनिया का जतना मनई है देखा, सबके लगे एक ठो मोबाइल जरूर बा। यहाँ का जनी कौनी दुनिया में रहत हिन, इनके एक ठो मोबाइल ना जुरत बा। अच्छा, हम जात हई, बतलाई के हमार मोबाइल पहुँचाए देहु, जानू। अच्छा, ठीक बा छोटका, तू जा, अब हम बतलाई के लइके आउब मोबाइल ये तोहार। का जानी का इनके नैहरे से रोज फोन आवा करत है, काई कवन सुख दुख बतलात हिन, है नहीं त। तू टहली का और काज हुए वही फोन के चक्कर में। हेलो, हाँ दीदी, हाँ भले है दीदी, हाँ, अच्छा, अच्छा। का कहे दीदी, ज्यादा परेशान बा? बहिनी डॉक्टर खिया लइके आए है, ग्लूकोज चढ़ावत है, अब हमका टाइम लागी जाए आवे में। और बहिनी घर आवही, कल है गोहूँ दवायन है, कुल ढवाई के वही दलनिया में धई देहे है, और जनतीन है दरवाजा बाइन आए घर में। मारा कहत रहन बहिनी कि एक दिन की ताई चली आऊ तू, आपन गोहुआ उहाँ धराई लिए तू, डहरिया वहरिया भर दी, तब वही लागे जाती। और एक तबियत ना ठीक बा, एक अस्पताल में लइके हई हम, आवे में बहिनी संझा होई जाए, 5-6 बजी जाए। दीदी तू चिंता जिन कर, अब्बे चलत हई अम्मा से पूछब, और पूछ के तैयार होई के हम आवत हई, हम आउब तब तक घरे रहबे, और तू भैया के दवाई करा के लइके आवा। ठीक बा बहिनी, अब धरत हई, इहे बतावे के ताई फोनवा केहे रहन है। वह कहा बा बहिनी, मुसीबत में मुसीबत ही आवत है, है नाही तो। देखती नहीं बहिनी, कटाई दवाई कुल भदरानी बाटे, यही में हमरे दीदी के बेटा वो बीमार होई गवा। तो कहा बहिनी, गोहूँ वहूँ दाई के धई उठा घर में, ना और आफती हुआ जीव का। अब बर्तनवा हाली से मांज ली बहिनी, धोई ली और जाई अम्मा से पूछ ली, चली जाई अपने नैहरवा। अरे हो देखा बहिनी, एक तो भुलाइन गयन। ला पहले छोटकी के मोबाइलिया पहुँचाए आई, तब वही लागे मांजी। मोबाइल बिना मनवा ना लागई बहिनी, मोबाइल बिना। मोबाइल बिना मनवा ना लागई बहिनी, मोबाइल बिना। मोटकऊ नाही त का जानी का बतलाती हैं 10 घंटा से, इनका बतिये ना खतम होती बे। हे नाही त यहाँ का हम लइके गबै किहन फोनवे बतलुआवे। हे नाही त काट दे होई तब। आज उठाए लिहन त उठाए लिहन, अब दुबारा कहियो हम फोनवे ना उठावे इनके नैहरे से आए त। हे नाही त 10 घंटा का जानी का बतलाती हैं। इतना बढ़िया अपने मनपसंद सीरियल देखत रहन, हमार सीरियलवो देखब भंग किहिन। आही रे मोरी मैया रे मोरे बप्पा। ए जीजी रुका ता। ओ जीजी बतावा, तू का मोबाइल कर दे दिहन बतलाए के? तुम्हारे हमार मोबाइल ये सत्यानाश कर दियो। अरे बहिनी का भरा तोहरे मोबाइल, जैसे दे रहे हो वैसे लेके बतियाए और वैसे लेके लौटाई दिहन। हाँ, वैसे लेके लौटाई दी। दुनिया भर के ही मंडरावना संडरावना लाग बाटे, कहा कि वैसे लौटाई दे है। हम सब बताई दिए थे, जीजी, आज तक मोबाइल दे दिहन, तो दे दिहन। आज के बाद हम तोरे फोन बतलाए के मोबाइल दिए बना, बताई दिए थे, हाँ। कहीं दुबारा कुछ खरीद दे दिहन, नहीं तो खरीद दे दिहन जाए के। एक बार छटका ना दिए, एक बार ना दिए, काहे इतना सुनावत दिया है? ना, ना, कमवा ऐसे करा दियो। त काहे ना पठौतू अपने मनसेधू का दिल्ली बम्बई कमाए? काहे ना पठौती? मनसेधू हमार दिल्ली बम्बई कमाए लागे ना, त कुल घरे भूखन मरि जाबा। जौन खेतिया में कमात है, उ सब खात बा। हमहू बेचत होई ना, त हमहू मोबाइल लइके टहरित। हाँ, हमहिन खात है जौन हमहिन का सुनावत यहाँ। आ सबसे ज्यादा ले तुहिन खात हिउ, चार मनई खिस्सा अकेले खाए के बैठी जात हिउ। देखा छोटका, तुहे नाय मोबाइल देख बा त ना दिहु, लेकिन इतना सुनावा जिन, जानिउ कि नाय? हमहू भगवान कहियो रोजी करिहे त हमहू ले लेब मोबाइल, जानिउ? अच्छा जा, जा, जवन करती रहू करा, बड़ी मोबाइल ले वाली बनी है। जब देखा तब यह कहिहे, हमार मनसेधू खेती में करत बा, खेती में करत बा, सबका खवावत बा। हमरे सबका मनसेधू जैसे दियत है नाय है खादी पानी का, अकेले इन्हीं के मनसेधू कई लियत बाटे। हे नाही त। का बताई बहिनी, हमरे इहे एक्कै धोती बाटे, तिनची नहीं, एक ठो और बाटे, उहो इहे दुनो मिला के पहिरी थी। आ कई तो बहिनी जात फाटी बा दुई तीन जगही, आ इहे एक ठो नीमन ही रही। लेकिन बहिनी, परसों गई रहन गेहूं काटे, आ वहीं खूंटी बाझी रही सड़िया में बहिनी, इहे सड़िया फाटी गई बा तिनची भई। सोचत है बहिनी नैहरे जाए के बाटे, ये फटही फटही धोती पहिर के जाब, तो हमरे नैहरवा वाले काव कहिहैं। काव करी बहिनी, हमरे नैहरे न भाई हैं, न हमार बाबू हैं कि हमरे सबका आने पठवे साड़ी वाड़ी लाई के दिए। अपने दुनो बहिन है, हमें मौका लागत हम चली जाई थी, हमरे दीदी के मौका लागत वहीं चली आवत हिन। अपन दुनो जनी काटी दाई, इहे कुल अपन मिलजुल के कई ली थी, ओकरे बाद अपने अपने घरे चली आई थी। लेकिन बहिनी छोटकी के तीन चार भाई हैं और सब बढ़िया पैसा कमात है, सब बहिनी बड़े बड़े शहर में रहत है। चाहे जब हमार छोटकी जात है नैहरे तो तीन चार साड़ी से कम नाई पावत है। और बहुत बढ़िया बढ़िया साड़ी धरे बा बहिनी, पूरा बक्सवा भर के धरे बा। जात है अपने छोटकी से का साड़ी मांग लिया बा। का करबू जर के जेठानी हो, जेठानी हो, हमरे मनवा के मिलल परानी हो, हो हमरे मनवा के मिलल परानी हो। का करबू जर के जेठानी हो, जेठानी हो, हमरे मनवा के मिलल परानी हो। कहा, का बा? फिर तू आई गयू? ए छोटका, जवैया है अपने नैहरे बहिनी, एक ठो धोती दे दिया तू हमका आपन। का? धोती दे दी? अरे का हम धोती फैक्ट्री खोले है कि कंपनी खोलवाए है तुम्हें धोती दे दी? ये छोटका, तोहरे मारे साड़ी है नीक नीक धरे है, वही मा का एक ठो दे दिया, हमरे नाई ना। नाई ना तो हम का करी, खरीद लिया नाई ना तो। चली साड़ी आपन दे दियन का। आ हम कही थी कवन जरूरी बा कूद कूद रोजे नैहरवा जाए का तुमका, हैं? का करबू नैहरवा जाए के? अरे बहिनी, हमरे दीदी के बेटवा परेशान बा, ओकर तबीयत खराब बा, अस्पताल में भर्ती बाटे, तब जाबे न करी देखे। और दूसरे कुल गेहूं दवाई के वही दलानी में धरा बाटे, चुअर आवे, काम आवे, लइके जाए। अच्छा, ई बतावा, तू चली जाबू नैहरे तो तोहर हिस्सा टहलिया के करे हिया? बतावा तो। अरे बहिनी, का तोहरे नैहरे दुख बेराम परत त तू नाई जातू, जौन कहती है कि टहलिया के करे? अब जे रहे उ करे। हुआँ हमरे नैहरे मुसीबत परी बाटे, वहीं हम टहली के लखी। हाँ तो जाती है तो जा, वैसे हमसे ना मतलब बाटे, लेकिन हमरे लगे धोती वोती नाई ना जानियो। हे मोर छोटका, दई दिया धोतिया बहिनी, हम मांगी ती ना जानी, हम इहे पहिर के चली जाइत, लेकिन ओई दिना गोहुआ काटे गए रहे, नहीं खूंटी बाजी गए है सड़िया में, और सड़िया फाट गई बा दुई जगह, वही के मारा कहत है नहीं मांगी ते ना तुमसे। फाट गए हुए चाहे जौन होई हुए, हम साड़ी वाड़ी दियब ना जानियो, जा वैसे जा। ठीक बा बहिनी, ना देबू त कौनो जबरदस्ती नाहीं ना जात है। बतावा बहिनी, एक ठे साड़ी दे देतीन त इनका घट जात है। बक्सा भर के साड़ी धरे हैं, लेकिन एक साड़ी नाहीं दीन हमका। जा छोटका, मोटका नाहीं तो जब्बे होए तब्बे पहुँची रहिहैं। हे छोटकी एका दइ दे, हे छोटकी ओका दइ दे, छोटकी साड़ी दइ दे, छोटकी सैंडल दइ दे, छोटकी क्रीम दइ दे, पाउडर दइ दे। रोज इनके घटे रहत, काहीं केतना इनका दी। बतावा बहिनी, पुरनकिन महका एक आध धोती दइ दे होतिन, त हम पहिर के चली जाइत, कम से कम फाटी फूटी तब न रहत। अब्बे हम फटही धोती पहिर के जाब अपने नैहरे, त हमरे नैहरे वाले का सोचिहैं बहिनी, केतनी बुरा बदनामी होए हमरे घरे वालेन के। इहे कहिहैं कि एकरे अटतै न होए, तब त नाय पहिरे के पाए बाय। लेकिन ई बतिया छोटकी के समझइन में नाय आवत बा। का भा बड़की पतोहिया, काहे मुँह लटकाए के बैठी है? एतना उदास काहे है तैं? का करी अम्मा, भगवान हमार वैसे समैया कइ देहे हैं त उदास न रहबै। भवा का, कुछ बतउबी? हे अम्मा, हमरे दीदी बेटउआ परेशान बा, अस्पताल में भर्ती बाटे। अब हमरे घरहू केहू नाई न, गोहूँ वहूँ दाए के धरा बा, त वहीं जवइया रहेन। हाँ त चली जा दुलहिन, दुखे में न जाबू त कहिया जाबू? जा चली जा। हाँ अम्मा, छोटका से कहत रहेन त कहत हिन कि चली जाबू त हियाँ टहलिया के करे। हाँ, वह पंखा लगाए के सोवे दिन भर में टहल न कइ पइहैं। तू जा, जा अपने नैहरे, दुख परा बा, जा। जानी अम्मा, हम कहेन हमरे धोती नाहीं ना, एक ठो धोती दइ दे पहिर के चली जाई, लेकिन छोटका जब कह देहे हुए, कहती है हम ना देबै आपन धोती, वह फटही फटही पहिर के जा। अब बतावा अम्मा, ये फटही धोती पहिर के जाबे त अपने घरे के केतनी बदनामी होए। ये कहिहैं एकरे ससुररिया वाले कटतै नाहीं ना, एक ठो धोतियो नाहीं पहिराए पावत है। अरे अच्छा बड़का, हम काव बताई, एक छोटकी के त मति बौरानी बाटे, हर महीनवा एक एक धोती खरीदत है। अउ नैहरे जाए तो चार चार पाँच पाँच ठो लइके आए, बेटउआ से हमरे पैसा मंगाए ले, खरीद ले, तब के कहे नैहरवा पायन है। बतावा, एक ठी धोती मांगत रही, एक ठी धोती नाई दिही मैं आए। का बताई अम्मा, जौन धोतिया पहिरे है फाटी बा दुई जगह, नाई चली जाती है पहिर के। भूसा बिकान रहा बहिन दुलहिन, पैसा धरे है, चला तुहें दइ दी, जाए के आपन खरीद लिहु साड़ी राही में और पहिर लिहु। अब ऐसे चली जाओ, एका बताई ना। अरे अम्मा, बहुत बहुत धन्यवाद तोहर, तोहरिन खास सास जे कह रहे, ओका कौनो चीज की दिक्कत न होए। तबले हम हई दुलहिन, तबले तुहें चिंता करे के जरूरत ही नाई ना। हाँ, हम हई तुहें देखत ताई। चला, चला, दइ दी पैसा, जा लइके। ए रही बहिनी, और पड़ोसी से एक ठो धोती मांग के पहिर ले हई, और पैसा ले ले हई बहिनी, कौनो काम लागे जात हई। हमार दीदी बेटा बीमार बाटे, सुई दवाई में काम लगबे करे, अपन हुआँ खर्चा कर देबे। भला हुआ पड़ोसिन के हमें दे दीन साड़ी बहिनी, उनका जिंदगी भर आशीष सब एहसान कब्बो न भुलाब। ए बहिनी, जल्दी जल्दी चली जाई, का जनी कैसे बा हमरे दीदी बेटउआ, और घरहू केहू नाई ना। घरे तो पहुँच गए बहिनी, लेकिन हमरे दीदी पता ना कब अइहैं, कै बजे। ला फोन लगा के पूछी तो। हेलो, हाँ बहिनी, पहुँच गई घरा? हाँ दीदी, हम घरा पहुँच गए। कब अउबू? हे बहिनी, हमका 2-3 घंटा लाग जाए बहिनी। तबले बहिनी तू घरा रही, घरा वरा देखी, गौहा उहा वही दलनिया में धरा बाय। ठीक बा दीदी, हम हई यहीं, तू आवा। का बताई बहिनी, उतनी दूर से पैदल आयन, हमरे बारे थका के लाग गए बाय। घरहू ना सोए पाइत बहिनी, दिन में छुट्टी ना पाई तो सोए का पाऊ, हमरे औंघाई लागत बा। लावा बैठे बैठे तीन चीज झपकी ले ली। हे बे हे, पैसा वैसा जुगाड़ बाय ना, चल नहीं घर में गौहा धरा बा, एक आध बोरिया खींच ले चला जाए, हो जाए जुगाड़ पैसा के, करा जाए पार्टी। हाँ हाँ, चोरी करम त हम एक नंबर हइये है। चला एक बोरिया खींच ले चला जाए, जुगाड़ हो जाए। ये बैठ के सोवत ही है, इनका पता थोड़ा चले। दू बोरिया बा, एक बोरिया तू ले ली अपने मूड़े पे, एक बोरिया हम लेके खसक लिया जाए। हाँ हाँ, उठावा उठावा, तू हमार उठाई दिया, हम तोहार उठाई दी। अरे मोरी माई रे, अरे बापा रे, ई कवन हुआ दहिजरा पूत है? ई तो हमार गौहा उठाई ले जाता है। हे, हे, तू का भगवती माई लूट के लइके जाए? कहाँ का हुआ रे, तन्हा लुछिन्नी गाड़े? अरे भाग, भाग, भाग बे, भाग ना, अब्बे मोटकी मार डराए। हे, हे, धर, धर, हमार गहूँ, धर, धर, जल्दी धर, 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 ना, अब्बे उठाए, उठाए, पटका भी आई दोनों जने का। अरे बप्पा रे बप्पा, अब का होए? पकड़ लीस मोटकी। छोड़ा था कि ना छोड़ा था गहूँ, कि लतियाई दोनों जने का। ए, हाँ, अब पकड़ में आया। अरे मोरी माई रे, अरे बप्पा रे, अरे छोड़ दिया दीदी, छोड़ दिया। तोका भगवती माई लूट के लइके जाए, और कौनो काम धंधा नाहीं ना तोहरे सबका करे का, चोरी करत हा घरे घरे। अरे दीदी, माफ कर दिया, छोड़ दिया दीदी, छोड़ दिया दीदी, बरवा बहुत जोर पिरात बा। केकरे घर का हुआ तो ना, कौने कौने घर का हुआ? अरे हे बे, चिन्हत नाहीं है दीदी, चला भाग चली, नाहीं बताई दइहैं घरे ना तो बल भाई कूटा जावा जाए। अरे छोड़िहैं तब तो भगवा, बरवा पकड़ के नोचे हैं, कहाँ छोड़त हैं? अरे दीदी छोड़ दिया, गलती होइ गई दीदी। फिर अउबा चोरी करे कहियो हमरे घरे, अउबा चोरी करे? अरे नाहीं दीदी, छोड़ दिया दीदी, चोरी ना करबै आज के बाद केहू घरे। कान पकड़ा दोनों मिला कि आज के बाद केहू घरे चोरी ना करबै, तब्बे छोड़ब। या कान पकड़त है दीदी, आज के बाद केहू घरे चोरी ना करबै। जाए दिया दीदी। हाँ दीदी, आज के बाद केहू घरे चोरी ना करबै, मेहनत कइके कमाई लेबै। छोड़ के देबे करब, लेकिन परसदवा पहिले ले लिया। लिया, लिया उछिनी गाड़ू लिया। अरे मोरी माई रे, अरे बापा रे। अबहीं तू खड़ा है, लिया, तू लिया, लिया। अरे बापा रे, अरे माई रे, कनवा झन्ना होइगा। उछिन्नी गाड़े, हो देखा, हमरे घरे मजबूरी बाटे, घर में केहू बाई नाहीं, त आए रहे चोरी करे। आवा भगवती काटे, आवा, यही तोहरे सबका दोनिया पतहर सब काढ़ ही लेबे। हाँ, बतावा बहिनी, केतना मेहनत से हमार दीदी गेहूं दवाए वाए कुल धई के गई बा बेचारी। अइया उछिन्नी गाड़े फ्री में आए रहे चोरी कइके लइके निकरे। है या बहिनी, जेकरे घरे मजबूरी रहत त मजबूरी के फायदा सब उठावे लागत है। आज हमरे भाई हुअत बहिनी, हमरे घर का केहू रखवाला हुअत त ये उछिन्नी गाड़े आए हुअत चोरी करे। अरे दीदी, आई गए। का भा बहिनी, काहे चिल्लाती रहत है? अरे दीदी, दुई मिला उछिन्नी गाड़े आए रहे गेहूं चोरावे, धई के कूटन तब भागे। आहि रे मोरी मैया, यही ताई तो तुमका बलायन है बहिनी कि चली आवा। अब्बे नहीं आए होतू बहिनी तो पता नहीं कई बोरिया गेहूं उठाई लइ जाते। अरे दीदी, तू चिंता जिन करा, हमरे रहते एक्को दाना गेहूं न लइके जाए पाए केहू। अच्छा ई बताओ, एक भैया के तबियत ठीक है नी? हाँ बहिनी, अब आराम बाटे। डॉक्टर कहे हैं कि अब ठीक बाटे, दवाई ववाई टाइम टाइम पे खवाई जाए, अब आराम होइ जाए। अच्छा ठीक बा दीदी, अब तू आई गई, हम चलत हई, काहे से हमरे घरे हूँ बड़ी टहली बाटे भाई, गेहूं वहूं दावा नाई ना। ठीक बा बहिनी, तोहरे घरे भीड़िन बाटे तो रोकबे कैसे करी, जा चली जा, जब गेहूं वहूं दाए उठे तो चली आई आपन। चली बहिनी, हाली हाली घरे पहुँची, पता नाय का भा बा, का नाय भा बाटे, बूढ़ा हमार लखतिन होइहैं। गेहूं नाय भाई हमरे दामा बाटे, ना एक आध रोज रुकी होई तब आइत। इहे या बहिनी, हमरे एकाध ठू भाई हुअत घर दुआर संभारे वाला, तब सब फायदा ना उठावत। लेकिन का करे बहिनी, जेकरे जवन करम किस्मत में रहत तवन मिलत है। बड़ी देर होई गे बहिनी, पतोहिया हमार आई ना बहिनी। का जानी कैसी बाटे उनके बेटा, दीदी के बेटवा के तबियतिया, को हाल चाल ना पता चलत बा। आई गई दुलहिन? हाँ अम्मा, आई गए। का हाल चाल बा तोहरे नैहरवा के? तोहरे दीदी के बेटवा ठिकान? हाँ अम्मा, दीदी के बेटवा तो ठिकान बाटे। जानत हई अम्मा, जैसे हम गयन तो दीदी तो अस्पतालवा में रहिन, तो आपन हमहू गयन तो थक गए रहन पैदल जात जात। और वहीं दुआरवा बैठी रहन, हमरे ओंघाई लाग गए अम्मा। एतने प अम्मा, हमरे गउँवा के दुइ ठू लौंडा आए चरकट, भाली गए घरा में, दुई बोरिया गेहूं लइके जात रहे। जैसे अम्मा मुड़वा धरे किहिन तैसे हमार अखिया खुल गए। तब तो अम्मा हमरे लागी गुस्सा, धई के खूब कूटन, खूब कूटन दूनों का, तब कहूँ जाके भागे। अच्छा बा दुलहिन, मौका पहुँच गए, नाय बड़ा नुकसान होइ जात है। हाँ अम्मा, का कहती है, हमार दीदी बेचारो परेशान होइ जाती, इतना मेहनत से काट दाए के धरिन गेहूं और चोरवे उठाए लइ जाते। अच्छा हे महारानी, आए है हुआँ घुमंडा मार के, तब 1 घंटा बैठ के पंचायत करती है। अरे छोटकी, अबहीं किहे पहुँचतिन है, वह अम्मा पूछे लागी हाल चाल तो बतावे लागेन। हाँ, हाँ, आए है उ घुमंडा मार के हुआँ मनोरमा कहि के सुनाई दिया बूढ़ा कुल हाल चाल, दोबारा मौका मिलबे न करे। चुपाई मार के जा, कुल गोबर ओबर वहीं बटोर के धरे है, जा पाथा, जाने कि नाय। और बर्तन कुल बटोर के धरे है, जाके मांजा मांजा। ई घुघुट्टाही ना, हरदम एकरे जीव का लागी रहत है बेचारी के। कहीं आवत देरी ना भय, आडर लगावे लागी। बेचारी थकी हारी आई बाटे, एका ना सोचती है। हुए छोट, लेकिन लागत जैसे बड़ी हुए आडर लगावत ही। हाँ, छोटका जात है। हमहू टहली एक मारा भाग के चली आयन है और हमार दीदी रुकती रही ही, रुके नाय हम। अरे, का करे अबहीं लागी हो, रुकि गए होतू, 2-4 दिन आराम कइले होतू, 10-12 दिन के गोबर बटोर दी, तब तू पथतिउ। अच्छा छोटकी, तैका जवन करे क होए जात है कर, हम जात है, जवन जवन टहलिया बाकी बा, हम जात ही कइ लिया। कइ न लियाबू, जा करा जल्दी। का रे छोटकी, यही से तैका बोले के चाही, हैं? ओकर ननसेधू दिन भर खेते में खटत बाटे। खटत है त काव करी? का हुआँ मइन खाई थी, वही नाय खाती, उनका लड़का बच्चा नाय खाते? हमार मनसेधू तो रुपया कमाए कमाए भेजत बाटे, खर्चा त हमरे मनसेधू कमाई से चलत बा। हाँ, काहे से उ जौन अनाज पानी होत बा खेतवा में, उहे अकेले खाइ लेत बाटे। बड़ी तू आए है। ए बूढ़ा, मनही के वारिस तू बोला, तू हमारी वारिस कहियो बोली हूँ? बहुत ज्यादा दुई आँखी ना करा करा बूढ़ा, ताका करत एक्के आँखी दूनो वारी ताका करा, बताइ दियत हई, हाँ। हाँ, हम दुई आँखी करत हई, तोहरे बहुत बात कहीं आवत है, तू करबू अपने वाली, केहू सुनबू थोड़ा। हाँ, हाँ, ना सुनब, जा बूढ़ा, जौन करे क होए कइ लिहू। एका तो बोली हमरे ना मने भावत। चली जाई खेतवे बहिनी, वहीं रही थी, वहीं हमें भले रहत है। अब्बे घरे रहत तो कुछ बोल दिया, तो ये हुए ससुइया बोलत है। माई नाही तो हरदम कूदी रही है नैहरे, हरदम पहुँची रही है नैहरे। तिनची के पुछत्तर हुआ तब तो और हरदम भागी रहती। एकाध ठो भाई होते, हरदम आवत होते, तब और का जनी का होते। न त्योहारी लइके केहू आवे, ना केहू हाल चाल पूछे आवे, मार तब कूदी रहत ही। कहो हे, परदेस से आए तुमका 1 साल होई गवा। बिटियावा आपन 7 साल के होई गवा। हम तो सोचत रहन एकाध ठो लड़िका वड़िका होई जात तो बढ़िया रहा। अब सोचत तो हमहू इहे रहन मलकिन, लेकिन जब नाय भगवान चाहत है त का करबू? का बतउबे करी, बिटियावा त भगवान दइ दिहिन बड़ी जल्दी, लेकिन ओकरे बाद अक्को लड़िका बच्चा दियतइ नाय है, हमरे बड़ी चिंता बा। और एकाध ठो बेटा वेटवा ना रहे तो फिर बिटियावा खिया घुघुरी खिचड़ी के लइके जाए, के आए जाए ओकरे खिया। अरे मलकिनो के चिंता जिन करा, बढ़िया घरे बिटिया के बियाह कइ दिया जाए, कौनो जरूरत न रहे घुघरी खिचड़ी लइ जाए का। नाही, चाहे कुछ रहे चाहे ना, लेकिन भाई रहत है तो भले रहत है। आखिर घुघरी खिचड़ी लइ जाए क होए, ना बहिन के हाल चाल लावे के रहे, आने पठावे के रहे, तो बिना भाई के ना ठीक आते। हम तो कहत है चला डॉक्टर के देखाइ आई एक दाईं, कि जान कौनो दवाई वाई दे दिए, का लड़िका होइन जाए। तुहूँ मलकिन बिना फालतू परेशान हुआ थू, हमहू परेशान करा थू। अरे परेशानी वाली बतिया बाटे, अब एक बिटिया के कौनो औलाद कहा जात है। चला डॉक्टर खिया जाने। रहाई दिया मलकिन, जब इतना दिन से लखत लखत ना भगवान दिया है, तो डॉक्टर का का दिखाबू? अब यह तो नहीं ना कि एको लड़िका ना है, बिटिया भइन बाटे। नहीं, हम मानब ना, हमें डॉक्टर खिया लेके चला, हम चेक कराउब। चला फिर, जब ना मनबू तो चला, दिखाई लाई। बढ़िया से जांच वांच कराई लिहा डॉक्टर से, कहि दिया सब चीज चेक कइ लिए, जवन कमी हुए आपन बतावे, सुई दवाई करावा जाए, होइ जाए लड़िकवा एक ठू। हाँ, हाँ, चला, अब चली डॉक्टर का दिखाई, जौन बताइए तौन कराई जाए। उदास ना हुआ मलकिन, चला, एक मारा तुमसे कहत रहे, रहा दिया डॉक्टर खिया चलाई का। अब जौन नसीब में लिखा रहत उहे मिलत है। हम तो कहत रहे ना एका ठू लड़िका होइ जात, तो हमरे बिटिया खिया आवैया जवैया केउ होइ जात है, लेकिन डॉक्टर तो सोझे जवाब दे दीन, कहत है तोरे लड़िका बच्चा होबे न करिए। अब का होई? हमार बिटिया ससुरे जाए, तो हमरे बिटिया का आने पठावे के जाए, के घुघरी खिचड़ी लेके जाए? अच्छा रोवा जिन मलकिन, अब जवन होए के रहा तवन होई गवा। चला, अब जवन बा वही में संतोख करा। हम ना जानत रहन भगवान हमरे साथे ऐसे करिए। अब हमरे बिटिया किहाँ के जाए? अरे मलकिन ना रोवा, का झूठा कारण करती है? का भवा भैया, का बा मार भिलभिलाती आई? अरे कुछ नाई माई। तब का मार भिलिल भिलिल के है झूठ है? अरे जेकरे ऊपर दुखा परे उ रोए ना बूढ़ा। अरे का भा छोटकी, काहे के रोवत है तै एतना? अरे हमार बड़की जिज्जी। अरे जिज्जी हमका माफ कइ दिया हो। अरे का भवा छोटकी, केथुआ ताई तै माफी मांगत है हमसे? अरे बड़की जिज्जी, सारी जिंदगी हम तोका ताना मारन, तोरे भाई ना आया है, तोरे भाई ना आया है, लेकिन आज तक तू हमका कुछ नाहीं कहियो। वही तो भगवान हमें दंड दीन जिज्जी। ते का कहत है छोटकी, हमरे कुछ समझाइन में ना आवत बाय। अरे जिज्जी, अब का बताई, वो एक बिटिया हमरे बाय, डॉक्टर कहे है अब तोरे लड़िका बच्चा ना होई है। अरे त का भा बहिनी, एमा रोए वाली कवन बात बा? कम से कम तुमका एक ठो औलाद त देहे है भगवान, चाहे लड़की होए चाहे लड़िका। अरे नहीं जिज्जी, वो बात नहीं ना। अगर बेटउआ ना रहे त हमरे बिटिया खिया के घुघरी खिचड़ी लेके जाए जिज्जी, के जाए दुखे बीमारे? हम जानत ही जिज्जी, सारी जिंदगी हम तुमका यही बात के ताना मारन, वही के दंड हमका भगवान देहे हैं। अब हम जान गए जिज्जी, जेकरे जवन नसीब में रहत है तवन मिलत है, केहू के ताना नाहीं मारे के चाही। हमका माफ कइ दिया जिज्जी, तोरे साथे बहुत गलत व्यवहार करे हई, बहुत तोहे ताना मारे हई जिज्जी। ए माफी का मांगत है छोटका, तू अपने गलती के एहसास होइगा, तू अपन गलती मान लियो, और हमें का चाही?